झरि गई इमिलिया कइ पाती, बलम खुरापाती निसरि गए। झरि गई इमिलिया कइ पाती, बलम खुरापाती निसरि गए। ए हो जेठान रानी तू ही बिगाड़िउ, ए हो जेठान रानी तू ही बिगाड़िउ, बियर बियर किहिउ मजकवा, बियर बियर किहिउ मजकवा, बलम खुरापाती निसरि गए। बियर बियर किहिउ मजकवा, बलम खुरापाती निसरि गए। हे भगवान, केकर फोन आवत है, लाओ देखी तो। हेलो, अरे के आय भैया फोन केहे बाटे, बोलते काहे नहीं? एक तो नंबर ना चीन्ही था, नए नंबर से फोन आवे, दूसरे बोलतो नाहीं ना बा, कुछ कहि दिया तो ये कहबा कि कहतिया है। अरे ना तो रिश्तेदारी में कहीं हुआ तो बोला जे केहू हुआ। अच्छा, अच्छा, फोनवा सही जगह पर लाग है, आय। यही ता यार, नहीं के कुदेरी बोलबइ नाहीं भएन, हम कहेन अवजिया चीन्ह ली, देखी त के आय बोलत है। हम जानेन तोहार छोटकी बहिनिया हुए। यही ता यार, नहीं के कहियो फोन वोन करी त नाय। सोचित काहीं तोहार अम्मा ना उठावे, तोहार बहिनिया ना उठावे। मारे डर के मारा जानती है, हाँ। अब हेलो हेलो करी ता तुहूँ त नाय बोलते कि लावा बोल दी। मनई कहत लावा बोली पूछी त के बोलती है। अब माना कुछ कहिन दीत, हम गलती से निकरिन जात, त का करते? अरे यार, का गलती से निकर जात, बहुत करतू, गरियाए देतू, और का करतू? जानती है, तोहरे प्यार में सब जायज है, गारी गुत्ता सुने के ना तोहर तैयार ही। जानती है यार, नहीं के तुसे का बताई, तुसे हम अपने जान से ज्यादा प्यार करी थी। तू जान लिया कि तू हमें मिल गई, जाना हमार जान मिल जाती है। इतना हम तुका मोहाई थी, मुला का करी, मजबूर रही। ये हमार करेजा। का बात किहा, इतना हमरे पागल कुत्ता थोड़ी ना काटे बा कि तुम्हें गरियाउब। काहे गरियाउब? अरे, उ तो हम ऐसे मजाक करत रहेन, हम कहेन का पता के रॉन्ग नंबर हुए, जौन है, यही से तनी बतिया बोल देना, और का करे तुम्हें हम गरियाउब, जानता है? लेकिन ए जी, जानता है, पहली पहली बार हमरे लगे फोन किहा, आज हमार जान लिया कि हम इतना खुश रही तोहार आवाज सुन के कि हम का बताई। तोहरे मुँह से एक आवाज सुन के हम बहुत ज्यादा खुश रही। जानता है, इहे एक आवाज सुने के नहीं हमार कान जौन है आज तक तरसत रहा, लेकिन आज हम जान गए तोहरे अंदर कितना हमरे इतना प्यार बा। जानता है, हम भगवान से तोहरिन जैसा जीवन साथी मांगत रहन कि हे भगवान, हमें चाहे लियट देहा, चाहे लपेट देहा, लेकिन जौन देहा अच्छे से देहा। हमार दुख दर्द उ समझे, ओके दुख दर्द हम समझी, बस। सही में कहतिया हमार फूलन देवी, एकदम सही कहतिया है ना? हाँ यार, हम सही कहत ही, झूठ ना बोलत ही। तब तो तू एकदम सही रास्ता पे चुने यहाँ, एकदम अपने मन के तू जीवन साथी पाए गए बाटू। आ तुहें हम कौनो चीज के कबो दुख ना होए देबे। तुहें अपने कलेजा के टुकड़ा बनाए के राखब। तू चिंता ना किहू, हर एक सुख दुख में तोहार साथ दियब हम, जानती है? अच्छा सुना, बतावा खाना वाना खाया कि ना? हमही से तू बात करे में लागा। का करता है? अरे नाही यार, नहीं के भाई खाना ना खाए, बे खाए लेबे। तू काहे खाना के पीछे परेशान यहाँ? अब्बे खाए लेबे कुछ देरी में। तो मोबाइल पाई गए, हम कहे लाओ पहले अपनी मेहरारू से आज बतलाई हम। जब से आयन देख के जान लिया कि हमरे तो नजर पर से ना उतरत यहाँ। कहिया से सोचित है बतलाए, बतलाए, एक दिन मोबाइल पाएन, हम कहन का जानी केकर लगे मोबाइल उबाइल रहत है, करी कानी के उठावे के ना उठावे, ऐसे ना कहेन। आज हम कहेन चलता ही करबे अपने जीव पे हाथ धई के ऐसे देखी त के फोन उठावत है। अच्छा, त हमसे बात करब पहिले जरूरी रहे, पहिले तुम्हें खाना के जरूरी है, बतावा। अब तू खाना ना खाबा, हमसे एक एक घंटा बात करबा, कमजोरी आ जाए, दुबराई जाबा, तो कि ना दुबराई जाबा? जा पहिले खाना खाया, तो वही लागे हमसे बात करा, जानता है कि नहीं? अच्छा ठीक है, जाता ही हम खाए लेबै, लेकिन 2 मिनट और बात कर लिया तो हमसे जाबै। अरे खनवा खाए लिया, 2 मिनट का 2-4 घंटा बतला हमसे, हम रोकब ना, ना फोनवा काटब, जाने कि नाय? लेकिन जा पहिले खनवा खाया आवा तब। बड़की बिटिया के तो कौनो टेंशन नाय ना, ओके तो बियाह तय कइ देहन। आज या कल 2-4 महीना बाद ओके तो शादी होइ जाए, चली जाए अपने ससुरे। वनसे जीव हमरो निधरक होइ जाए, रह जइहे हमार बिटिया यही गूंगो। गूंगो क हमें बड़ी टेंशन है। देखे में तो हमार बच्ची बड़ी सुंदर बाटी हर एक चीज में, लेकिन बोले जनबे नाय करती। कवन लड़का इनके साथे शादी करे, कवन ना करे, हमरे तो कुछ समझ में ना आवते। अबही तो माना हम तो जब तक जियत ही, जब तक अही, तब तक तो हमार बच्ची हमरे साथे रहबे करिहे। जौने दिन हम मर जाब, वही दिन हमार बच्ची कहाँ के जइहे? हम तो बड़े टेंशन में अही। अपनी छोटकई बिटिया के लइके हमें बड़ा टेंशन रहत है। केहू से ना टेंशन बा, लेकिन हमें छोटकई बिटिया के साथे अपने बड़ा टेंशन बा। कौने बेटवा के साथे, केके बेटवा हमरे बिटिया के साथे बियाह करे, के करे, के ना करे, का करी हम? अम्मा, ए अम्मा। का बा बिटिया, कहाँ गए रह्यू? अरे अम्मा, कहूँ गए ना, हम गए हन गाय के पानी पियावे, तोरे दामाद जी फोन कइ दीन, ओनही से वहीं खरहिया के लगे बैठ के बतलात रहे थे। अब एक फोन काटा तब आवत ही। अरे अम्मा, बहुत हमें परेशान, बहुत दुखी लागतिया। का भवा अम्मा, कवन चीज सोचतिया है? आय अम्मा, हमरे शादी वादी के बारे में लइके दुखी है, का लागत है? ए बिटिया, हम तोरे शादी के ताईं इतना ना दुखी अही, ना तोरे शादी के हमें कौनो दुख है बा, हमें बहुत खुशी बा। तोहार शादी कुछ दिन में होइ जे। दुख तो हमें छोटकी बिटिया से बा, तोहार तो हम कइ के निमकाइन देबे, लेकिन हमरे छोटकी बिटिया के साथे बियाह के करे? छोटकी बिटिया तो हमार गूंगी बैली बाय, बोलयू नाय जनती बेचारो। केकरे घरे हम इनका पठउब, के आपन मेहरारू बनाई के इनका लई जाए? हमरे तो कुछ समझ में ना आवत है बिटिया। काम साम तो सब करे जानत ही, हर एक चीज बा, सकल सूरत बा, लेकिन जबनिया भगवान न जानी कहाँ हर लिहिन। ना जबनिया इनके खोलत है, गूंगी बैली बनाए के पठाई दिहिन। ए अम्मा, तू टेंशन न लिया कौनो चीज के। जब भगवान बिटिया का रूप बना के पठाए हैं ना, तो कहूँ न कहूँ जरूर जीवन साथी भेजे होइहैं हमरी छोटकी बहन की ताईं। जैसे हमरी ताईं राम हेर दिहू ना, वैसे हमरे छोटकी बहन की ताईं लक्ष्मण कहूँ जरूर मिलिहैं। आज या कल या 4 दिन बाद अम्मा, मिलिहैं जरूर। तू परेशान ना हुआ अम्मा। देखा, तोहार बात सुन के हमार छोटकी बहिन बेचारी जौन है दुखी होइ गए बा केतना ना। हाँ बिटिया, तू ठीकै कहतिया, कहूँ न कहूँ भगवान जरूर जब बिटिया के जन्म दिहिन तो कहूँ न कहूँ जरूर इनके जीवन साथी इनका भेजे होइहैं। ए बिटिया, तू एकदम सही कहतिया। आज के बाद हम टेंशन न लेब, सब भगवान के ऊपर छोड़ दियब, सब मालिक ऊपर वाले पूर करिहैं हमार। जैसे हमरे बड़की बिटिया के ताईं कहूँ नहीं जाए परा रिश्ता चल के आइगा दुआरे पर, वैसे कबो न कबो भगवान चाहिए तो हमरी छोटकी बिटिया के रिश्ता लाग जाए ऐसे। अच्छा ए अम्मा, चला खाना बनाए के धइ देहे अही, अबहीं खायू ना हमें लागत है, हम चली गए गाय के पानी पियावे। आ चला खाना खा लिया तो बताई वही लागे, चला खा। हाँ बिटिया, चला, चला परोस दिया, खाई ली, भूख लागी है हमरे। कुछ समय बाद। ए भैया, हमरे बेटवा त नाई ना, लेकिन हमार दुई ठी बिटिया हमरी ताईं बेटवा बाटी। ए भैया, हमरे बच्ची के ख्याल रख्या, लई जात बाटे। हमार बिटिया ना रही, हमरे आँखी पर के पुतरी यही दुई ना, यही जान लिया ए बेटवा। अरे मोरे अम्मा, अरे मोर बहिनी। अरे सासू माँ, रुआवा ना सासू माँ, इनका हम कौनो चीज के दिक्कत ना होए दियबे। बहुत प्यार से राखब तोहार बिटिया, जानती है सासू अम्मा, तू टेंशन ना लिया। जैसे दुलार में तू अपन बिटिया अपने घरे राखे रहू, वैसे ज्यादा दुलार इनके हमरे घरे रहे। ए सासू अम्मा। अरे बेटा, हमार बच्ची चली जाती है हमका छोड़ के। अबहिले हमार बच्ची हमरे घरे रही, कौनी वारी से आवत है अम्मा, अम्मा कह के हमका बुलावे। अब हम कैसे बोलब? हे बच्ची, हे अम्मा, रोवा ना, हमारी छोटकी बच्ची बाय, तोहरी ताईं मुँह बोला रहो। अम्मा, दू जनी रहियो अम्मा हो, तू टेंशन ना लिया हमरी ताई। अरे सासू अम्मा, चुप होइ जा, वह साली जी रोवत यहाँ, देखत यहाँ। रोवावा ना साली जी का, नहीं तो उनका तबीयत खराब, जैसे बीमार रहती बेचारा, तबीयत उनका नहीं ठीक रहते। जा ए बिटिया, जहाँ जहाँ रहो, खुशी रहो, सुखी रहो, अपने सास ससुर के सेवा किहु, अपने आदमी के सेवा किहु। हे बिटिया, सबके तू सेवा किहु बच्ची, सबसे आशीर्वाद लिहु। जहाँ रहा खुशी खुशी रहा, सुखी रहा। जानती है बच्ची, कबो न शिकायत के मौका दिहु बिटिया अपनी माई का। हमार मूड़ हरदम ऊंचा किहे रहू बच्ची हो। हम तोसे इहै उम्मीद रखित है कि कबो शिकायत के मौका न दिहु। हे अम्मा, तू चिंता न करा, हम अपनी बाटे पूरी कोशिश करबे। हम कबो शिकायत के मौका न देबे अम्मा, कबो। ये बहिनी, रोवा ना हमरी ताई, तू अपन ख्याल रखियो बच्ची हो, अम्मा के साथे रहियो, अम्मा के ख्याल रखियो, दू जनी रहियो, अच्छा? अच्छा सासू अम्मा, अब जल्दी विदाई करा चली, बहुत देर होतिया, जितनी देर हियाँ खड़ा हुआ बताई दे, सब ही रोबे करबू। या सासू अम्मा। ये बेटवा, हमार बच्ची तो चलिन जाती है, कहा हम अपनी बच्ची का रोकत ही? बोला, हे बेटवा, जितनी देर खड़ी है, हीक भर के देख लिए दिया हमें अपनी बच्ची का, नहीं तो लइके चले जाबा। अब आज के बाद हमार बच्ची पराया होइ गई, अब कहाँ हमरे घरे रहे के पइहैं हमार बच्ची? अब तो तोरे घरे चली जाती हैं। अरे सासू अम्मा, जब कहबू हम तब लाउब, घुमाए लाई जाबे इनका, तू टेंशन ना लिया। जानती है सासू अम्मा, आधी रात कहबू त भिनौखा लइके आउब हम, इनका घुमाए के लई जाब, देखाए सुनाए लई जाब, जानती है। ठीक है बेटवा, जा, हम विदाई कइ दी, जा अपने घरे संभार के जाया सबही, अच्छा? अच्छा ये सुना, एक ही बात पूछी, सही सही जवाब देबू हमका? पूछा, का पूछैया बाटे, काहे ना देबे सही सही जवाब? अच्छा सुमन, ई बतावा, यह शादी से तू खुश बाटू कि नाय? बतावा। ए जी, जानता है, हम बहुत ज्यादा खुश है तुमका पाइके। भगवान करे हमरी तोरी खुशी में केहू के नजर ना लागे बस, जानता है। अच्छा सुमन, हमार अम्मा बाबू तुम्हें कैसे लागे? हमरे अम्मा बाबू का प्रेम व्यवहार तुम्हें कैसे लाग? अच्छा लाग कि ना अच्छा लाग? ए जी, तुम्हें का बताई, सासू माँ तो हमें ऐसे लागत कि हमार माई हुए आए गे बाटी। अब बाबूजी तो, बाबूजी का तो प्यार ना मिला, हमार बाबूजी बचपने में गुजर गए, लेकिन हियाँ तो हमें बाबूजी के प्यार मिले। बाबूजी तो ऐसे लागत जैसे हमार बाबूजी रहे, इतना हमका मानत है। सासू माँ और ससुर जी दू जने हमें बहुत अच्छा बाटे। सास ससुर हमार सब, सास हमार तो रानी कौशल्या की नैया बाटी, और ससुर हमार तो जान पर जैसे राजा दशरथ होइ गए हैं। हमार किस्मत का, हमार भाग खुल गा जी, तोका पाए के ही जान लिया। तोरे घरे में हम बहुत किस्मत के तेज रहने, तोरे साथे हमार शादी होइ गई। अच्छा चला ठीक बा, चला हम तू सोई जावा जाए, नहीं सबेरा ही उठायो के बाय, ज्यादा बात बात कही ना बतलावा जाए, जानियो। तू काहे परेशान है जी? उठे क तो हमका बाय, हम सवेरे उठ जाबे, तू टेंशन ना लिया। हमारा आँख उतनी समय 4 बजे खुल जाए, जानता है जी। अच्छा चला ठीक बा, तू जी भर के बतला, जौन जौन इच्छा होए तोहार तौन तौन आज तू पूछ लिया हमसे। जानता है बनवारी के बाबू, बनवारी बेटा का बियाह करा गवा, पतुआ एतना नीक पाई गवा गा अपने सबई के हम का बताई। पतुआ तो एकदम साक्षात लक्ष्मी बाय। हम कहत ही इतनी गुनी ढंगी पतुआ पाई गवा गा कि का बताई। बेगर अपने सबका बिना बनाए, बिना खवाए, बिना हाथ गोड़ मींजे, कहियो मजाल नहीं न कि अपन पतुआ सुअवे। जब से आई बाटी बेचारा, हम कहत ही कौनो कार घर के करे नाय देती कि कौनो कार करे दिए हमका। हाँ बनवारी के माई, आखिर पसंद किया गया पतोहिया, तू ही तो पसंद कई के लाई है, हाँ। तो काहे न तोहार सेवा करे पतोहिया? भाई, तोहार लाडली पतोहिया आए, तो तोहरे तो सेवा करे। चला बढ़िया बात, तोहरे मन के पतोह मिल गए, जाना दुनिया के मन के मिल गए। नहीं तो हमारे मन के होते तो तू सब दिन कोसतू, यह कहतू कि तू ही लाया हा, तू ही करे हा बियाह बेटवा के, माया तू जिंदगी माटी कई देहा। चला अपने मन के पाए बाटू, तू खुश तो बाटू। हाँ बनवारी के बाबू, खुश तो हम बहुत ही, मुला भगवान से ये मनाई थे, एक ठी नतियवा हमका मिल जात तो हम और खुश होइ जाइत, हमार बुढ़ापा सफल होइ जात बनवारी के बाबू। बस एक नात देखे के हमें तमन्ना बाय, हम अपनी आँखी से अपन नात खेलाई अपने हाथे से बस। ए बनवारी के माई, काहे परेशान यहाँ? समय आए कहियो नतियवा होइ जाए, जैसे पतोहिया नीक के मिल गए से भगवान नतियवा दे दइहें। काहे इतना परेशान यहाँ? हाँ बनवारी के बाबू, होए तो है ये नतियवा, लेकिन जौन है भगवान जैसे सब कुछ मांगेन भगवान दीन, वैसे हमें नतियो दे देते, अपने हाथे से खेलाए लीत, अपने आँखी से अपन नात देख लीत, जान लिया हमार बुढ़ापा सुफल है। फिर मैं भगवान तुरंते मार मौत कइ दिए, कौनो हमें टेंशन ना, गति गम ना है ना। ये बनवारी के बाबू, अब हम जान लिया गंगा नहाए ले है, यही पतुआ पाई गए ना अपन घर से जनी जाना, हमें बहुत बढ़िया बाय। शादी के 5 साल बाद। अरे ओ बनवारी के माई, बनवारी के माई। अरे का है बहिनी पुरबहा, बतावा हो, कहाँ आज लड्डू अड्डू बाँटे बहरियानी है गाँव में? कौनो खुशखबरी है का? अरे बनवारी के माई, हमरे नाती भवा नाती कल्हिया। हम कहेन आज गाँव भरे में लड्डू आखिर खवाउब तबे त मनई जाने कि पुरबहा के नाती भवा है। का कहत या चुंगला बहिनी, तोरे नाती भवा आज? हाँ बनवारी के माई, का भवा? सुन के बहुत हैरानी होती है। अरे बहिनी, मरे नाती भवा बाटे, तो तुम्हें तो खुशियाली होए के चाही, तू तो सुनते हैरान होइ गई बहिनी। अरे नाही चुंगला बहिनी, हमें काहे दुख हुए, हमहू के तो खुशी होती है। चला भले बा तोरे नात भवा बहिनी, बढ़िया बा, भगवान जी आए दिए नात, नेहरे के नात देहे बाटे तोरे, पथरे पे दूब जामी बा आज। या बनवारी के माई, त लिया बहिनी, एक टकरी लड्डू तोहरी ताई लाई यही, घर भर खायो, अपनी पतोहिया खवाए देहो, कि जौने तोहरे नात हुए, बनवारी के माई खिलावा तुहू अपने नाती के बुढ़ापी बेरा। जान दियो? अरे ढेर दिन होइ गए बहिनी तोरे पतोहू तो आए। अब तक तो तोरे पतोहिया के होइ जाए के रहा एक आठी बेटा वाटा बिटिया उटिया। हमरे तो भाई साले भवा बियाह भए। देखत हमरे पतोहू के एक बेटवा होइगा। हाँ बहिनी होए तो हइये। भगवान दइहें तो काहे न खिलाउब। जय दिन दियर करता है, तय दिन दियर करता है, जौने दिन देख होए, वे खुदे दे दइहें। का करी बहिनी, अपने मान के बा कुछ, जब भगवान दइहें तबे मिले। अरे बनवारी के माई, हम तो कही थी ना, ज्यादा भगवान के ऊपर भरोसा ना करा। आजकल के जमाना में कौनो चीज के भरोसा ना है ना, जानती है, इतना इतना दिन होइ गए बियाह भए। अरे तनिका डॉक्टर के देखाई लिया, कौनो मर्ज हुए तो ओके दर दवाई कराई दिया, तो तोरे पतोहिया के गेदहरा वदहरा होइहें, नहीं तो कौनो मर्ज हुअत हुए ओकरे अंदरे अंदर धीरे धीरे बहिनी हरे जरियाई जाए, लड़का बच्चा न होइहें तो का करबू? तोरे घर के कौनो वंश न ता पतुआ दे पाई तो। अब का करी बहिनी चुंगला हो, जो ना हम कुछ कहू ना पाई तो हम कही, अब कही तो हमरे बनवारी बेटवा खराब लागे। उनका खुदे सोचे के चाही कि हाँ, अतरा अतरा दिन होइ गए बियाहे का, जो ना है नाही न हुआ तो लाओ हम जाई अपन डॉक्टर के कहूँ देखाई। सबसे पहिले के बियाह भव आटे, इनके पाछे के पाछे के सबके बियाह भव, सबके एक एक ठो दो ठी लड़का होइ गए, सबके गेदहरे दौड़त हैं, खड़े खड़े चलत हैं। इनके भाई एक्को ठी नाय भए, बहिनी का करी? सोची तो हमहू कि हमरे पतोहिया के होइ जाए एक आठ, लेकिन जब होते नहीं तो का करी? बस उहे बाय बहिनी, घर कमा बुता करत हैं, संभारे हैं, हमें जब से आई कुछ करे के नाय पड़ते। यतने तो बाय, हींगू में पानी ना डाइत की डारत होई, घर के काम यक्कौ ना छुइत, सारा काम संभारे हैं। हाँ तो बहिनी बनवारी के माई, हम तो कहत ही समय रहते संभर जाओ और देखा लिया डॉक्टर वाक्टर का, ठिकाने से कहूँ दवाई ववाई करा दिया पतोहू के अपने, नहीं तो ये जौन है टहलिन करत तोहार जिंदगियो बीत जाए पतोहियो के। गेद गेदहरा के नसीबो न होए, एका जान लिहू। तू ठीक है कहतिया बहिनी चुंगला हो, आज बनवारी बेटवा आवे तो कही वही लागे। अच्छा ठीक बा बनवारी के माई, हम चलित है, ई लड्डू लिया धैली अपने घरे लई जा। अच्छा तो भला धई दिया बहिनी, जा फिर हमें मौका लागे जब लाग दई जाब तोरे घरे। अच्छा ठीक है बनवारी के माई, भी पहुँचवा दू तसलवा, हम लइके जात हई। आया बनवारी के माई, संझा के सोहर गावे चली आऊ, नहीं तो का बोलावे का करी। अब आठ नौ रोज सोहर गाउब, फिर लड्डू बटाउब। ई तो आज हमार नाती भवा तो ओकरे खुशी में बटाइत है। अब की सोहर गवाउब तो बरही करब तो जौन है लड्डू बटाउब। हाँ, हाँ, हिरासा न बहिनी, हम पहुँचवाए देबे तोहार तसलवा। देखत ह, एतरा दिन होइ गए हमरे बेटवा का बनवारी का बियाह के है, आज तक का गेद गेदहरा का कौनो नावै निशान नाई न। पाछे पाछे सबके बियाह भवा, सबके एक एक दो दो ठो लड़का होइ गए। अब हम का करी, का ना करी। अब बनवारी के बाबू से मान लिया कुछ कही, तो कहिहैं अपने मन के हेर के पतोहिया लायू, तो का हमसे कहती है, जैसे बा वैसे सम्हारा। हे भगवान, हमरे गेदो गेदहरा एक्को नाय हुअत है, हम का करी? हमार बूढ़ा परेशान है नाती की ताई, नतनी की ताई। कि त बनवारी जी से कह दी दूसर बियाह कर लिए, इतना दिन होइगा। हमरे लड़का बच्चा कबो भबे नाय भये अबहीं तक का। पहले हमार मन कहत बनवारी जी से बात करी, ओके बाद फिर सासू अम्मा से बात करी। तो बनवारी जी के दूसर बियाह करा दी। हाँ, नहीं तो और का करी, जब हमें घर के वंश न दे पउबे, ये घर के वारिस न दे पउबे, तो का हमका कौने वहाँ पर कुल घरे रखिहैं? हाँ, जात ही, यही लगता तुरंत अब बनवारी जी से कहब कि करे दूसर बियाह, हम ना जानित कुछ और। हाँ, नहीं तो सासू अम्मा के दुख हमसे देख ना जात बाटे अब। हमें बनवारी बेटवा यार ड्यूटी पर से, तो वही लागे जरूर बनवारी बेटवा से एक आखर कहबे कि भैया, जब तोरे गेद गेदहरा नाय हुअत है, तो कि तो दूसर बियाह करा, कि तो फिर दवाई करा मेहरारू के अपने। और हम कुछ जानित नाय, है नाही तो हम कुछ जानित नाय, हमें ये घर के वंश चाही और हम कुछ ना जानित। बनवारी जी, या तो दूसर बियाह करवाओ बेटवा के अपने, या तो जौन है इनके दवाई करवाओ, इनके होइहैं, नहीं तो का करी राख के इनके धने के ताई, इनके टहले के ताई हम इनका चली शिव पूजी, लड़का बच्चा इनके एक्को नाय हुअत बाटे। आवे बनवारी बेटवा, तो अब्बे तुरंत कही थी अब्बे बनवारी बेटवा से अपने आज। का रे माई, या माई, का करत है माई? बड़ा लड्डू वड्डू लइके बैठी है माई तै। कहाँ पाए हो अम्मा लड्डू या? ये बेटवा, एका चुंगुलहा दई गई, उनके नाती भा बाय, यही से। लइ जा, सबही लइ लइ लिया जा, खाइ लिया जा। एक बात हमार ध्यान से सुन लिया। का अम्मा? कवन बात आ ध्यान से सुन ली? ये बेटवा, इहे कहत ही ना, तोरे पाछे पाछे सबके बियाह भवा, एक एक दू दू ठोर सबके लड़का होए होए गए। आ तोहरे बेटवा, आज तक भगवान एक्को गेदहरा नाय दिहिन। अगर हुअत हुए तो हुए, जा देखा डॉक्टर का देखा लिया, दवाई ववाई कराए दिया दुलहिन के। होई जात हुए दवाई दरमस से तो होई जाए, नहीं तो भैया तोहार दूसर बियाह कराए दी, नहीं तो का करबे उनका हम राख के। गोरू बछरू है, एक छोटा गोबर राख, ता राख ली, एक छोट गोबरे दइहैं। का करी उनका राख के? हमरे घर के वंश न दे पइहैं, हमरे घर के वारिस तो हम उनका राखब ना। ई का कहत है अम्मा? हम दूसर बियाह न करबे, हम अपनी मेहरारू के ना छोड़ब, हम उनका छोड़ के अपन दूसर बियाह न करबे, हम उनकी ताय सवत ना लउबे। ये अम्मा, भले हमरे गेद गेदहरा ना होत है, होबे करिहैं, वही कौनो टाइम ना बीत जाती है, जब भगवान दइहैं तब होबे करिहैं, जेके होई जाता है होई जा दिया। ये बेटवा, हम सही कहत ही, तुहे ईमानदारी करे के परे। हम कहत ही बियाह करे के परे तुहे, हाँ, कि तो दुलहिन के लइ जा दवाई ववाई करावा, हुए, नहीं ना हुअत हुए, तो तू अपन दूसर बियाह करा। ये अम्मा, बहुत जीव का लागी है ना, हम डॉक्टर का देखा दिया वाला जा बिहान नहीं, लेकिन जब दूसर बियाह के नाव ले लू, ठीक है ना खाई, हाँ नाही तो। अरे तो भैया ना हुए तो का करबे, अगर दूसर न करबे तो का जान ले, हमार मरा मुँह देख्या, हाँ नाही तो, अगर हमरे पोती पोता ना भवा तो हमहू का करबे जी के, हमहू जहर माहुर खाए के न मर गए तो तू कहे फलानी का कहत रहे अपने मन के करबा तो। या माई, नीक नीक बोला, शुभ शुभ बोला, ई मरई जिया के ना दौरा, मरई जिया जौन जाती यहाँ। अरे सुमन, ये सुमन, काहे बहुत उदास है यार, का भवा आखिर? बतावा। काव बताई जी, काव ना बताई, हमरे तो आज बड़ा टेंशन हुअत बाटे। काहे के टेंशन? का भवा? अम्मा कुछ कही ही का? हे जी, अम्मा का कहिहैं हमसे? अम्मा तो हमसे कुछ नाहीं कही, लेकिन हम कहबै तुहसे, अब तुहे करे के परे जवन जवन कहबै हम। अरे का कहा चाहती हा? कहा? हे जी, हम इहे कहत ही ना, केतना दिन होइगा हमें आवत जात, हमें भगवान एक्को ठी गेद गदहरा नाहीं दिहिन लड़का बच्चा, तो आपन तू दूसर बियाह काहे नाहीं कइ लेत्या? का पता ओकरे तो होइन जइहैं गेद गदहरा। ई का कहत हा तू? यह शब्द अम्मा के मुँहे सुनन, यह शब्द तोहरे मुँहे सुनत ही। तू दूसर बियाह हमें करावत हा हमार, अपने रहते हुए? कवन यस मेहरारू अहीं कि जौन अपने मनसेधू का बियाह दूसरे के साथे कराए दइहैं ऐसे? हे जी, का हम केहू दूसरे के साथे ना कहत ही? कहो तो हम अपने बहिन के साथे, छोटकी के साथे तोहार शादी करवाए दी, बढ़िया न रहे? का करे अंते जाए, हमार बहिनिया के तोरे सथवा, तोहरे सथवा होई जाए, बढ़िया रहे। चुप रहा, हम भाई शादी बियाह ना करबै, समझू कि नाय? हे जी, तू मनत्या काहे नहीं? मान जा, तू शादी कइ लिया। देखा तो हमरे पाछे पाछे सबके बियाह भवा, सबके एक एक दू दू ठी लड़का बाटे, हमरे हमें लागत है ना होइहैं, जानता है? और हमार कहा माना तो तू बियाह आपन दूसर कइ लिया।